जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता का बहुत ही अच्छी कहानी सुनावत हई। आप सब पूरी कहानी सुने, सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें और कहानी पूरी सुने। जय अवसान मैया की जय। एक नगर में एक ब्राह्मण और ब्राह्मणी रहत रहेन दुइ जने। तो दुनो जने के लड़िका बच्चा केहू नहीं रहा। सारी जिंदगी उनका सबका भीख मांगत बीता। सारी जिंदगी भीख मांगेन, बुढ़ापी आइ गए। बुढ़ापी में दुनो जने भाई अब भीख ना मांग पावे। ब्राह्मण कतो जाए वाए ना पावे, हाथ गोड़ से लाचार होइ चुका रहेन, हाथ गोड़ हमेशा पिरात रहे, तो ऐसे जौन बा ब्राह्मण कतो ना जाए पावे। अब उनके घर में जौन भीख मांग के लावत रहे, जौनी चूल्हा जलत रहा, अब उहो बंद होइ गया। ब्राह्मण बहुत दुखी भए। ब्राह्मण कहे, हम तो कोनो तरह रह लेबे, लेकिन हमार ब्राह्मणी कैसे रहिहैं? अबे तक तो कोनो तरह चूल्हा जल जात रहा, मांग जांच के ले आवत रहे, लेकिन अब तो लागत बा कि अब भूखा रहे के परे दुनो जने का। एक दिन ब्राह्मण ब्राह्मणी दुनो जने बहुत रोवत रहेन, रोवे और ये अपने बुढ़ापी का कहें कि अब बुढ़ापी कैसे पार होई, जिंदगी कैसे पार होई हमार सबके, हमका सबका भगवान लड़िको बच्चा नाई देहेन, और बुढ़ापी दाई इतना गरीबता दे देहेन कि अब तो हम भीख भी नाई मांग सकित, न कतो जाए आए सकित है। कैसे गुजारा होई, का होई, हमार सबके लागत बा जिंदगी अब खत्म होइ जाए। ऐसे निराश होइ चुके, निराश होइके तो कहें, अब हम कतो चला जात ही, इनका न बताउब, हम चुप्पे जौन बा घर से निकर जात ही। ना ये हमार दुख देख पइहें, ना हम इनके दुख देख पाउब। ये रोए पीट के हियाँ मरि जइहें, हम रोए पीट के अपन जहाँ जाब, जंगल वंगल में हुआँ अपन खत्म होइ जाब। ब्राह्मण भाई ब्राह्मणी के घरे में छोड़ के घर से निकर गएन। घर से निकर गएन, बहुत दूरी जात, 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 जात जंगल में पहुँचेन। जंगल में पहुँचेन, वहीं खूब तेज से रोवत हाँ चिग्घार मार मार के। अब ब्राह्मणी घरे में अकेले बेचारो, वह घरे में पूजा पाठ करती हैं और रोवती हैं। अब ब्राह्मण हुआँ जंगल में रोवत हैं, खूब तेज तेज रोवत हैं। तो अवसान माता आवाज आई, अवसान माता खूब तेज से चिल्लानी, कहती हैं कि काहे बरे इतना तू रोवत हा ब्राह्मण? तो ये भाई चुप होइ गए, सुने लागे, कहे इतने घने जंगल में केके आवाज आवती है? तो देखत हैं तो फिर सुने, चुप होइ गए, चुप होइ के तो सुनत हैं तो फिर आवाज आई, काहे बरे इतना तेज तेज रोवत हा ब्राह्मण? तुका कौन दुख पड़ा बा, कौन संकट तोरे ऊपर पड़ा बा, काहे बरे तू इतना रोवत बाटे? चारू कइती देखत हाँ तो केहू देखाते नहीं ना। इतने पे इतना तेज से उजाला भा, खूब तेज से उजाला भा, जैसे केहू लाइट जलावे, खूब तेज से उजाला भा। अवसान माता उनके सामने प्रकट होइ गई। जब अवसान माता प्रकट होइ गई तो अवसान माता के देख के चौंक गए, कहे, अरे माता, तू इतने घने जंगल में कैसे? ब्राह्मण से कहे लागी माता जी, कहीं कि हमार तो हर जगह बसेरा है, हम तो हर जगह रहित है, लेकिन यह जंगल में का करे आवा है अपने ब्राह्मणी का छोड़ के? बुढ़ापी दाई दुनो जने साथ छोड़ दिया हुआँ, वह परेशान यहाँ रोवत यहाँ, हियाँ तू। तो ब्राह्मण कहे लागे, कहे कि का करी माता जी, पापी पेट के सवाल है, जिंदगी तो कोनो तरह बीत गए, जवानी तो बीत गए, लेकिन बुढ़ापी कैसे बीते? अब हाथ गोड़ लाचार होइ चुका बा, हाथे गोड़े से चल नहीं पाई, केहू आगे पीछे नहीं ना, भगवान एक ठी लड़िको बच्चा नहीं देहे हैं, ना केहू सहारा करे वाला बा, तो अब कहाँ जाई हम भीख मांगे? भूखे दुनो जने ऐसे रहित है, कितना दिन भूख बर्दाश्त करब? ऐसे अच्छा हम आपन दुनो जने अलग होइ गए। हम कहे, ना हम तुका देख पाउब, ना तू हमका देख पाउबू, दुनो जने अपन ऐसे रोए पीट के जान दई देबे, प्राण निकल जाए भूख के मारा। ए बरे हम चला आए ब्राह्मणी का छोड़ के। अवसान माता कहीं कि तोहार परीक्षा खत्म यहाँ, सब भगवान मिलके तोहार परीक्षा लेत रहे, तोहार परीक्षा खत्म यहाँ। अब तू चला अपने ब्राह्मणी के लगे। अब बुढ़ापी दाई अपन दुनो जने साथे रहा, उनके साथ न तू छोड़ा, न तोहार साथ वह छोड़े। दुनो जने चला अपने घरे और घरे चल के जैसे पूजा पाठ करत रहे वैसे पूजा पाठ करा, तुका अब कोनो चीज के कमी न होए। ब्राह्मण तुरंते अपने अवसान माता के गोड़े पे गिर परेन, कहे, माता जी, बहुत बड़ा आपका चमत्कार होए, बहुत उपकार होए, अगर हमार दुनो जने के पेट बुढ़ापी दाई जब भरे लागे, बहुत उपकार होए आपके। अवसान माता कहीं कि जहाँ चाह है वहीं राह है। अगर तू दुनो जने बुढ़ापी दाई परेशान है तो तोहरे लड़िका बच्चा नहीं ना, केहू नहीं ना, पूजा पाठ के है तो ओके फल तुका बुढ़ापी में मिले। अब तू दुनो जने भूखा ना रहबे, अपने घरे जा, अपने घरे जाबे तो तुका सब कुछ मिल जाए। ब्राह्मण माता जी के गोड़े गिरेन, गोड़े गिर के अपने घरे लौट के आए। लौट के आए तो देखे तो ब्राह्मणी खूब बहबा बहबा खूब रोवत यहाँ बैठ के दिया जलाए हैं, दिया जलत बा, पूजा अवसान माता के मूर्ति धरे हैं, पूजा करती हैं, वो एक सामने खूब रोवत यहाँ बैठ के। ब्राह्मण जब पहुँचे तो कहत हैं, तू कहाँ चला गए रहा हमका छोड़ के? हम तो रो रोए परेशान होइ गए, एक तो भूखी प्यासी छटपटात है तोहरे बरे, तुहूँ ऐसे चला गया। तो ब्राह्मण कहे, "यही बरे तो चला गए रहेन, हमसे तोहार भूखा पियासा देखा देख नहीं जात रहा। घर में एक रोरा गुड़ो नहीं ना, एक दाना अन्न नहीं ना, हम काव खाए के पानी पी, दुनो जने काव खाई, काव खाए के पेट भरी। ये सब देख के हम जंगल में चला गए, लेकिन जंगल में अवसान माता हमरे सामने प्रकट भई। अवसान माता कहीं, तोहार अब परीक्षा खत्म यहाँ, तू निस्वार्थ पूजा किहे है दुनो जने, अब तोहार सबका कष्ट खत्म है। अब तू सब चला बैठ के आराम से अपने झोपड़ी में खा पिया, आराम से रहा, तुका कोनो चीज के कमी न होए।" तो ब्राह्मणी अवसान माता गोड़ धरी, अवसान माता गोड़ धइ के जैसे ब्राह्मण आए अंदर घुसे वैसे देखत हैं खर खर, खर खर, खर खर, खर खर सब पूरा जितना उनके घर में सामान रहा, डिब्बा डिब्बी सब भरि गया, कौनो चीज के कमी नहीं, पूरा एकदम सब भरि गया। तो ब्राह्मणी कहत हैं, "ई काहे, कैसे आवाज आवत है अपने घरे में?" तो ब्राह्मण तो जनते हैं कि उनका अवसान माता कह रहे हैं कि अब तू जा, तुका कौनो चीज के कमी ना होए। तो कहत हैं कि कुछ होए, बाद में पता लागे। दुनो जने बैठ के खूब अवसान माता के मनावत हैं, उन्हें जय जयकार करत हैं, पूजा करत हैं। ओकरे बाद फिर ब्राह्मणी से कहें कि जा, रोवा गावा ना, अब अपने दुख के दिन कट गए, अब सुख के दिन आवा है। जा देखा, अंदर भीतरे में देखा कुछ धरा होए और ले आए के बनावा, खावा पिया जाए। ब्राह्मणी कहीं, पगलान है, जब तोहरे घरे में कुछ हइये नहीं ना, तो तू का हमका कहत हा बनावे का? तो ब्राह्मण कहे, नहीं, नहीं, जा देखा तो। और गई भाई भीतरे में देखत यहाँ ब्राह्मणी तो उनके घर में जितना डिब्बा डिब्बी सब ढनगनावा रहे, खाली पड़ा रहे, सब भरा है। कौनो में कुछ, कौनो में कुछ, कौनो में दाल, कौनो में चाउर, कौनो में पिसान, कौनो में मसाला, कौनो में तेल, कौनो में चीनी, सब ऐसे कुल भरा बाटे। कौनो चीज के कमी नहीं। अवसान माता उनके सब कुछ भर दिही। खूब खुशी भई ब्राह्मणी, कहीं कि अरे, ये तो बहुत बड़ा चमत्कार होइ गया अवसान माता के। ब्राह्मण कहे, हाँ, ये सब हम सब जो निस्वार्थ जिंदगी भर पूजा करे ही, वही के फल आटे। अवसान माता कहीं, अब तोहार सबका कष्ट कटा है, तू सब दुनो जने अब न कतो तुका भीख मांगे का है, न कतो तुका जाए का है, तू सब आपन बनावा और खा, हमेशा तोहार ऐसे भरा रहे, कबो खाली न होए। ब्राह्मण और ब्राह्मणी दुनो जने खूब खुशी भए, अवसान माता के जय जयकार करे लागे, कहे, हे अवसान माता, जैसे तू हमार दुख काटिउ, अवसान माता, जैसे हमार गरीबता काटिउ, हमरे बुढ़ापी में सहारा भऊ, हमरे साथे चमत्कार किहू, ऐसे अवसान माता, जे तोहार पूजा करे, मनौती माने, सबके साथे ऐसे चमत्कार करा, सबका ऐसे सहारा दिया माता, सबके ऊपर ऐसे आपन आशीर्वाद बनाए रहा। बोला अवसान मैया की जय। वही दिन से ब्राह्मण ब्राह्मणी दुनो जने अवसान माता के वही अपने घर में पूजा करें, खाए पिए, आराम से रहें, उनके बुढ़ापी आराम से कटे लाग। हे अवसान माता, तू बड़ी दयालु हो, जे तोहार पूजा करत है, मनौती मानत है, कथा सुनत है, अगियार करत है, धुरधुरिया चबवावत है, तू सबके साथे ऐसे आपन चमत्कार करत हू, सबका सहारा करत हू, सबके साथे ऐसे आशीर्वाद बनाए रहत हू। बोला अवसान मैया की जय।